टुकुर टुकुर। आज बड़े सोच में पड़ गए हैं हम। आज इतने देर से आए हैं हम चौराहे पर से। हमार मोटकी मेहररुआ हमें एको आखर डटबो नाई केहेस। अगर ओस होतइ त हमार मोटकी हमसे झगड़ा कर लेतइ, झगड़ा। आज बड़ा प्यार बरसावत है हमार मेहररुआ हमरे ऊपर। और आज इतना सजीव बजीव है, का बात है जवन इतना सफलात है हमार मोटकी? अरे खाई ला हाली हाली खाए, गरम गरम बा रोटिया, घिउ लगाए है, खाई ला, नाहीं तो जुड़ाई जाए तो निकौ न लागे। घंटा भर से खाना बनाए के तोहे जोहत रहे चमेली के बाबू, कब्बे के लखत रहे कि अब आवे, अब आवे, लेकिन अबहीं के आया है, तो जल्दी जल्दी खा, मुँह न लखा ऐसे। पानी लेके बैठी है, हाली हाली खा। अरे मोटकऊ, खात तो है ही है, लेकिन आज हम बड़े सोच में पड़ा है यार। अरे फूका पड़े जाए बहिनी, हमरे चमेलिया के बाबू बड़ा शक्की मनई हन। उन्हीं न सोच ले कि हम नैहरे जवैया है, तेही के मारी इनसे सफलात है। शक करें उससे पहले हम लियावा इनके बताए दे, बताए। ए चमेलिया के बाबू, एक बात कहवैया है हम तोसे। हमके तो पता ही बा है, काहे कि ताई आज तू हमके इतना मोहाती है। कौनो गर्ज जरूर बा है मोटका के। आज घियो लाग गए रोटी में और पानियो लेके बैठी हैं। वैसे रहा ही ले जावे, थरिया पटक दे, कहीं ला हैजा कटऊ खा, खा आपन चाहे ही गांड झुरवावा। अरे चमेली क अम्मा, काहे मुँहा बंद कइली हू? बतावा, कवन बात यह है यार? हे जी, हमरे भौजी के फोन आवा रहा। हमरे भौजी के जौन बेटौना नाई भवा है, आज उही के बरही हो रही है। त हम ई कहत हई त हमें लेके चलत है। अरे मोटको, जब देखा तब रोज नैहरे, रोज नैहरे। अबे पिछले हफ्ता में गई रहू, 10 रोज रह के आई हो, अबे एक हफ्ता ना भा होए आए, तब से फिर पोछ उठाए हो नैहरे जाए के ताई। हे चमेलिया के बाबू, ऐसे गुस्सा ना, ससुरारी चलबा त घाटे में ना रहबा, फायदे में रहबा तू, घाटा ना होए। मोटका, अबे पिछले महीना में लियाए के गए रहू हमें, तोरे बड़की भौजी के बेटवा भा रहा है, तो वहू समय कहे रहू कि फायदे में रहबा, लेकिन 500 रुपया के चूना लाग रहा हमरे, 1 रुपया देहन नाई सारे। अब की बार बताए देते हम जाब न। हे चमेलिया के बाबू, बड़के भैया हमार हैं त गाँव में आपन मजूरी धतूरी करत हैं, आपन खेती किसानी करत हैं, अतना उनकरे नाई लेवे देवे के रहत, आपन नाई लेहन देहन, लेकिन ई जौन हमार भाई बाटेन सरकारी सर्विस करत हैं। फायदे में रहबा। उ जौन हो कि हमार माई कहत रही ना, आवे नंदोई तो उन्हें चैन दे देबे गटई के। हे चमेली क अम्मा, हर महीना तोहार भौजी गधेरा हो आवे और हर महीना हम तोके लेके चली बरही में, और हर महीने में तू कहा कि फायदे में रहब। आखिर ससुरी के हरदम हम घाटे में पड़ जाइत है। अब की हम सोच ले हम जाबे ना, और ना तो तोके जाए देबे। इतनी रुपया नाई बा हमरे लगे, 100-50 रुपया किराया दे के हम पठाई, हमार सार लोगे एको चवन्नी देइहैं ना। अरे का बताई बहिनी, जब मनसेधुए तेल लगवावत हन ना, त गोड़वे से उठत है, मुड़वे के बुतात है। रह गए अपन गर्ज, नाई तब्बे इनके हैजा कटाव के बताइत है, नहीं त जाबे त चार ठे सखी सहेली बहिनी लोग जुटी रही, पूछी जीजा नाई आन, त कवन जवाब हम देब? ए चमेलिया के बाबू, अब की दाएं ओस न होए, कहबा त हम तोहे सूद ब्याज समेत देवाई देबे। आखिर हमार भैया भौजी दमदार हैं, दमदार। का हो कि कौनो चीज के कमी ना होए, चैनवो देवाई देब, और उ का हो कि 1000-1200 रुपए तोहे बिदायो देवाई देब। अच्छा मोटका, यस बात है, तब तो ठीक है। 1000-1200 रुपया बिदाई देवायु और कम से कम एक आध तोला के चैन चाहे। फटाफट खात है, जाए के तैयार हो, यही लागे चली ससुरारी। अम्मा रे, हमहू चलबे मामा खिया। आहा, आई गई हमार बिटिया। ई भतार काटी के ना त सकल सूरत बढ़िया बा ना कुछ। जे देखत हमरे नैहरे में उहे पूछत है, "ई तोहार बिटिया है?" जरे जाए बहिनी, हमरे बतावत के शरम लागत है। ए चमेलिया के बाबू, तू अपने बिटिया के कह दे कि अपने दादी के लगे रहई, ए जाए ना। नहीं, हम दादी के लगे ना रहबे, हमहू चलबे मामा हियां। माने के पड़े चमेली के बाबू कि तोहार बिटिया है, जैसे तू एक जिद पकड़ के बैठ जाबा, कहबा हम ना जाब, और वैसे इहो भतार काटी जिद पकड़े बा कि मामा के हियां चलब। हे बिटिया। बाबू, हम रहबे ना घरे दादी के लगे, हम मामा के हियां चलबे। ए मोरे माई रे, ऐस ना होई बनवारी कह दे कि चल, ओकरे पहले हम संभार ले, संभार। ए बिटिया, का चलबू मामा के हियां? देखत बाहू कितना तेज ठंडी पड़त बा है, वही ठंडी में जाबू तो शीत बतास मार दे, हर तबीयत खराब हो जाए बिटिया। तू यहीं अपने दादी के लगे रहा, तोहार बाबू और हम जात है। भियान लौट आऊ, लौट। आए, हमहू चलबे मामा के, हमहू। ए बच्ची, तुहू चलबू तो सब रुपया खर्च हो जाए किराया भाड़ा में। तोहरे के ताई हम लेव न पाई। अगर न चलबू तो भियान हम तोहरे के ताई चाउमीन ले आउब, चाट ले आउब, समोसा ले आउब और सेब लेके आउब और कुरकुरा और चिप्स लेके आउब। ए अम्मा, दाल मुठिया ले आउ। हाँ, हाँ, दाल मुठिया लेके आउब तोहरे के ताई। ई मोटकी सोचत है, जहाँ जाई हमही दुई परानी जाई। केहू जान ना पावे कि एक लड़किया के माई हईन। सभी जाने कि अबे हमरे गदेरा नाई हन, अबे हम लवंडिये हई। पटकव नहीं ते बियाह शादी इतना साल भय होई गए, एक बिटियो होई गए, कोई अपने आप के बिटिहनी में गिनत है, नहीं, नहीं बाहिन। ए अम्मा, तब जाई हम दादी के लगे रही? हाँ, हाँ बिटिया, तू ही दादी के लगे रहा, हाँ? ठीक है। बाबू, हम जाबे ना मामा के यहाँ, हमार अम्मा हमें चिज्जी लेके आई। हाँ बिटिया, जा वहीं दादी लगे रहा। हाँ, हम और तोहरे अम्मा तोहरे ताई खूब ढेर के चिज्जी लेके अउबे। ए जी, चैन लेवे के होए, 1000-1200 रुपया बिदाई लेवे के होए, तो फटाफट खाए के चला ससुरारी। हाँ मोटका, चला। दादी, हमार अम्मा चिज्जी ले आई। ओए, ओए। दादी, हमार अम्मा चिज्जी ले आई, ओए। हाँ नातिन, तोहार अम्मा चिज्जी ले आई हैं। ई मोटकी न जानी का बेगवा में भरे है, जान पड़त है पहाड़ है पहाड़। कपड़ा लत्ता भरे बा कि हिम कउनो मनई ओनई दाब के भर देहे बा। अब का बताई, माई ही बाहिन, नाहीं त कहबो करित मोटकी से का भरे बा है बेगवा में। बूढ़ा, जात ही नैहरे, गोड़ धरित है। जा दुलहिन, लेकिन भियान चली आयो। जौन तोहार माई लड्डू वड्डू बनवाए हुई बाटे के ताई, कह दू हमार बूढ़ा कहे हैं, 2-4 किलो दे देहीं, अच्छा? माने के पड़े बहिनी, एकदम माने के पड़े कि बूढ़ा खानदान है। इन्हीं के ऊपर हमार बनवारी गए हैं और हमार बिटियो इन्हीं के पड़ी बा है। काव पावे, काव ढोई लियावे ये कुल घरे। एकदम से जैसे जान पड़त दलिद्दरई हैं, नहीं ते। तू पाए मारे रहा मोटका, नहीं तब नैहरवा न जाए पाइबू। जौन छेना ओना बर्फी वर्फी आए रहे, कह दू समधिन से कि हमार हिस्सा पन्नी में बांध के दे देही, ठीक है? हाँ बूढ़ा, टेंशन ना ला, सब चीज हम लेके आउब अपने नैहरे से। हे भगवान, मोटका, भियान लौटे के ताई जाती है, साल भरे के ताई लेके जात हो कपड़ा लत्ता। ए, देखा त, अतना ओजन बा है कि हमार बेटवा कांपत है, कांपत, अतना ओजन आई से। बेगे में नाई अटान बा है त झोरा में भरे बाटे। का भरे है मोटकी? हे भगवान, अब हम का बूढ़ा से बताई कि 5 किलो चाउर, 5 किलो गेहूं, 5 किलो राई, 5 किलो दाल चोराई के हम भरे है बेगवा में। अरे मोटका, अब मुँह नाई ना। कहूँ बूढ़ा ऐसा कह दे कि अतना सामान ना ले जाए जरूरत बा है। हे भगवान, ऐसे पहले हम कोनो दिमाग चलाई। अरे बूढ़ा, अपने भाई के यहाँ जात है, बरही है, इकलौती जौन है कि हम बुआ है, तो बूढ़ा का ऐसे खाली हाथ जाई? हे पतोहिया, फुआ है तो जात है तो नेग चार ले, हम घर लुटावे नाई जाती है नैहरे। अरे बूढ़ा, के कहे से घर लुटावत है? हाँ, अतनी चतुर है, ले न लेब देब। अच्छा, तो बतावा का भरे बाटू? ए सासू अम्मा, ज्यादा कुछ थोड़ो भरे है। हमार चमेलिया छोट के रही, वह सलिया सिए नाई रहे कथरी, छोट छोट मार। हाँ, हाँ, दुलहिन सियत रहू। ओके पैसा फूके ले जाए नया कपड़ा लत्ता। चमेलिया के छोट छोट जौन पुराना कपड़वा रहा, कथरिया थरिया रहा, उहे कुल भर ले, भर पुरान धुरान। उहे कुल ले जाए के अपने भौजी कह दे कि भौजी ये कुल पहिनावा। अब हम नया कपड़ा थोड़ो चाहे, तीसरे महीना में चाहे, जब जवन हो चाहे तो हम लेके पठाई देवे। अरे वाह पतोहू, बड़ी होशियार बाहू। अरे सासू अम्मा, पतोहू के कर है फिर? अरे चमेलिया के माई, चले के होय तो चल फिर चल, नहीं तो बसा छूट जाए। हाँ चमेलिया बाबू चलत है। मचिया ही बैठे हैं सासु त बउहर से अरज करई, कि बउहर से अरज करे ना, कि बउहर अंगना में बैठी गोतिनिया निहुरी पैया लाग, निहुरी पैया लाग हो। एक त भारी मोर चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। देखत है बेटवा, हमार पतोहिया नेग चार पावे खुशी में अबहीं से सोहर गावे शुरू कर देहे बा। तो का करी सासू अम्मा? ए अम्मा, इहाँ के नाते गावत है ताकि वहाँ पहुँच के सोचे के न रहे। मने तुरंते पहुँचते मान अलहरा गाय दी गाय। मने मनई जाने कि हाँ, होरिलवा फुआ फूफा आई गएन। हाँ बेटवा, ठीक है का? आई देखा था, पतोहू के हमरे बहिन बहनोई, भाई भौजाई सब आई गएन नैहरे से और बहिनियौरे से। अभी तक हमार बिटिया ना आई। का जानी हमार बेटउए पतोहिए हमरे बिटिया के सोझ बोलाए नाई हैं। तनी गोहराई के पूछी त, हमरे बिटिया कैसे बोलाए रहू कि नाई आई अभी तक? पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया रे। दुनिया भरे घरे में भीड़ भाड़ मचा बा है। नात बात देखी कि दिन भर बूढ़ा अड़ेर लगाए रहथिन, इनका सुनी। हमार देवरान जेठान बढ़िया किहिन जौन बूढ़ा से अलगाई गइन। एक जने जौन हमरे निपोरी है, नो कहीं तू मत अलगा। का हो अम्मा, काहे ता गोहरावत हो? अरे पतोहिया, सब आई के देखत हई, अबे तक हमार बिटिया काहे नाई आई? सोझ नेवता नाई देहे रहू का बहिनी? कि आए हमार बिटिया त नेग चार ओके देवे के पड़े। ए बूढ़ा, अब हमरे दुनो परानी के देहे नाई तोहे विश्वास पड़ता बूढ़ा, तोहे ही दे दे हो तू नेवतवा, हैं? बतावा तब काहे हमरे भरोसा रहू? ए पतोहिया, तै त गुस्साई गए, हम त प्रेम से पूछत रहे तोसे। कौने मेर के नेवता दे रहू, सब ही आई गए, अबे त हमार बिटिया नाई आई। ए बूढ़ा, अबे तहार बिटिया आए, तू ही से पूछ लियो, ठीक है? कौने मेर का हम नेवता देहे रहन? बतावला राम का मर्जी, न हम नैहरे नेवता देहे रहे, न बहनियौरे नेवता देहे रहे। सबसे पहले हम दीदी के नेवता पहुँचाए हैं, लेकिन हो अबे तक दिखाई नाई पड़िन। त गुस्सा नाई लागत बा, अबे तक आइन नाई हो। लेकिन ओ सोचत होई कि कुल होई हो आई जाए तब चली। फ्री फंड में जाई, नेग चार रखे हैं, नहीं ते। ए दुलहिन, ऐसे गुस्सावा नाहीं जात है, होइ सकत हमार बिटिया कहीं फंसइ गई होए इमरजेंसी में, यही से तो नाहीं आई, नहीं तो हरदम आई जात रही। चिंता ना करा दुलहिन, का जाने रस्तवे में होई, आवत होई, आवत। ठीक है बूढ़ा, अइहीं तो गोहराऊ, पानी पत्ता दे देब। बहिन बरहे के तैयारी होत है, ही ढोल मजीरा बाजे लागे, सब नाचे कूदे लगी ही। चली तिनचे हमहू तैयार होइ जाई। हाँ, हाँ दुलहिन, जा तैयार होइ जा, और ननका एक तनके बढ़िया नीक कपड़ा पहिनाए दिहू, तनके काजर ओजर लगाए दिहू, नाहीं नजराए जाए हमार नात। ठीक है बूढ़ा, लगाए दे तोरे नतिया के काजर ओजर। ए गुड़िया बच्ची, हम चलते लुकाए, तू हमके हेरू हैं। ए भैया, पहले हम लुकावे, तू हेरा। मोटकी कहत रही कि कथई भरे है, हमें जान परत एमा ईंटा पाथर भरे बा है। जान परत हम पहुँच न पाउब घर वाला, हमार जियरा ही निकल जाए, रहिए में निकली। अपने देखा बैगा टांग के फैशन झार के चलता मोटकी, और हमके बनाए देहे बा गदहा। हमहू बोझा लाद के सरवा ढेंचो ढेंचो करत के चलत है, भले कहीं जान निकल जाए, राही तो का हो जाए। ए चमलिया के बाबू, आवा जल्दी जल्दी। देखा बा, हमरे गाँव के लड़का खेलत हैं कुल। कलुआ, का करत है? खेलत है का? अरे बुआ, तू आई गई का? ए लागू फुआ। खुश रहा, खुश रहा कल्लू बेटवा। अरे कल्लू, अबे हमरे घरा नाई गे रहा का? लड्डू वड्डू नाई बटा त वहीं? ए बुआ, अबे लड्डुया बटते नाई बा, त हम सोचे जाए थोड़ा खेल ले। ए सलोनी बिटिया। बुआ नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। ई मोटकी के भतीजवा भतीजिए बुआ से नमस्ते कैले हन, पैलगी कैले हन, फूफा बनाई दे हन खच्चर। फूफा ससुर के के जाने, यही सब होए कौनो नौकर ओकर। भाई तो हमसे नाई केहन पैलगी और नमस्कारी। हे मोटकी हे। का है, का है चमेलिया के बाबू? ए, कुछ दूरी ल तहूँ बेगवा लेहे चल। ए चमेलिया के बाबू, तोहे चैन और 1200 रुपया बिदाई चाहे कि नाई? ए, का बताई भगवान, ई मोटकी हरामजादी चैन और 1200 रुपया लियाई देत है बीच में। ए, जो मेनहा कह दे कि न चाहे, तो अपने भैया भौजी के रोक दे, कहे न दे। अच्छा मोटका, चला जल्दी जल्दी, वह देखा हमार ससुरार देखात है। हाँ, हाँ, ओके तो हमहू देखत है कि हम अपने नैहरे आई गए। अरे बुआ आई गयो, पाई लागू बुआ, पाई लागू। अरे फूका पड़े जाए बहिनी, नान नान लड़के हमें बुआ कहे तो कहे, ए पड़वा अस बहन बुआ बोलावत हन बहिनी। अरे बुआ गुस्साई गयो का, आशीर्वादवा न देबू? ए खिसियान भैया, दीदी उदी कह दे होता, ई बुआ कहब तो जरूरी रहा? अरे बुआ, पद राजा होत है, बुआ लागत हो तो बुआ कहत है। देखत है भैया, ई खिसियौनो हमसे नाई कहेस कि हाँ फूफा पाई लागी। ए खिसियान भैया, हटा रहिया में से, हम जात है, हम बहुत जल्दी में है। अरे फुआ, फूफा के चपरासी बनाए देहे हो का? देखत बाहू बेचारो किस कापत हन। ए निमाहुर काटू, और आवा हन दुई परानी के बीच में आग लगावे। ऐसे एनन बोलत बाहेन, अगली दाईं बनवरिया हमरे लइके अउबे न करे। फूफा, लियावा हम ही धई देई तोहार झोलवा उ बैगिया। अरे नहीं, नहीं, खिसियावन भैया, बेगवा और झोलवा में कुछ कीमती सामान है ना, कुछ केहू के नहीं दे सकत है। ठीक मारी तोहार फूफा लइके आवत हन। अच्छा, एकरे माने फुआ तू भतीजवा के गोड़हरा ओड़हरा लच्छा अच्छा लइके आई हो सोना चांदी का? से मतलब हम का लइके आई है अपने भतीजे के ताई, का ना लइके आई है? अरे हमरे भतीजे के ताई सरप्राइज हो, सरप्राइज। देख तो जान जाबे। ए फूफा, फुआ घर में तोसे सैतावत हिन, मजवावत हिन, बर्तन वर्तन धोवावत हिन, खाना बनवावत हिन। हाँ? मरे जान करवौते होई फुआ को फूफा। तो बड़ी सुकुवार हइन हमार फुआ। त धोतिया तो धोवौते होई। अरे यार, यू का कहत है? भले का हम सामान ढोए के लेके आवत है, हमें कीमती सामान है, लेकिन हम मेहरारू धोती वोती नाई छांटित। अरे फूफा, ओके हम समझ गए। अरे भाई, हमें जाए दे, नहीं तो फुआ गुस्सइहैं। ए फूफा, जा जल्दी, नहीं बुआ के हाथे मारो खाब। ए मोटकना हमार बहुत बेइज्जती करवावत हइन। ससुरारी में सब जात हैं सूट बूट झारे, बढ़िया रहत है, सरहा सड़ुआइन देखें, तने लोभ जाए लोभ। और ई हमें चपरासी बनाई देहे बा मोटकी। का कहे रे करेठवा? कहे रे हैजा काटा बोल, का कहे? का कहे न बुआ, इहे तो कहे न बुआ, बुआ बरगदे के लासा। आ छोड़े आइटम बम, होई तमाशा। अहि रे मोरे रमवा, इहे सहू सिखाए हैं तोहर महतारी बाप? चलत ही करेठऊ, अब्बे ओरहन देई थे भैया भौजी से। इहे कुल सहू सिखाए हैं अपने बेटवा के। ए अम्मा, ना बताओ हमरे अम्मा बाऊ से, ना बाऊ हमार मरिहैं। बताओ कहिए, और का तोहर आरती उतारब? बतावल बहिनी, कौनो सहूर है लड़का के? भले मोटकऊ भले, बहुत बेइज्जती हमार करावत हू ससुरारी में। इनकर भतीज इनके कह देहस तो मिर्ची लाग गए मोटकऊ के। अरे वाह रे हमार फुआ, फूफा के एकदम बनाई देहे हो चपरासी। सब केहू आई जात बाहे धीरे धीरे, गाँव में कुल मेहरारू जुहाए गए हैं गावे बजावे बिदे। अबे तक हमार बिटिया दमाद नाई आयन, बहुत टेंशन होत बाटे हमरे। अबे जब दुलहिन से कहबे तो दुलहिन फिर गुस्सइहैं। हमें जान का जानी का भवा का नाई, अबे तक हमार बिटिया पहुँची नाई। आहि रे मोरे मैया रे दादा, हमार माई इतना काहे दुखी बाहिन? ए अम्मा, आज तोहरे नाती के बरही है, त काहे खुश नाई बाहू, इतना दुखी काहे बाहू अम्मा? पतोहिया कुछ तोहे कहे से का? अरे बिटिया आई गयो, तौन अब कहत हइन कि काहे दुखी बाहू माई? तोहरे बिना कब से परेशान बाही, कतनो केहू जुट जाए, जब तक हमार बिटिया हमरे घरे नहीं आवे, त बतावा भला महतारी के नीक लागत है? घरा जैसे काटे के दौड़त रहा, अबहीं तिनके त नीक लागे जो हमार बिटिया दमाद आयन है। अरे दमाद बाबू, उतार के धई दे बैग वैग, गढ़ुआन होबे। अरे सासू अम्मा, पाए लागू। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। अरे दामाद बाबू, आवे में तो कौनो दिक्कत परेशानी नाहीं भा, निके निके आइ गया ना? अरे सासू अम्मा, अब का बताई तोहसे कितने हम दिक्कत परेशानी में आए हैं। अब जो बतउबे तो तोहरे बिटिया के बेइज्जती होए। हाँ, हाँ, बताइ दे, काहे छुपावत है? बताइ दे कि बोझा ढोइ के लइके आयन है। हैं, नहीं तो। हुआँ तो बोली बोलबे करत हन, हमरे नैहरे आई हन, तो इहू न छोड़ही। अरे कम से कम हियाँ तो मुँह बंद के है, हाँ? हमार सखी सहेली, नात बात, हमरे भौजी के बहिन बहनोई, उनका भौजाई, सब यहीं आए बहन जुहान हन, जे सुने तो का कहे? मारा था तू हमार बेइज्जती करवावे है, हाँ? ये मोटका के बेइज्जती करावे के ताई त हम खुश बाही, लेकिन उ का हो ना, हमार चैनवा और 1000-1200 रुपया छूट गया है। गुस्साइ जाए मोटकी तो फिर देवाए ना। अरे यार मलकिन, तहार बेइज्जती कराउब यानी जान ला हमार बेइज्जती भा। जान थी खूब अच्छी तरह से, जैसे बूढ़ा ललचाई है वैसे तुहू ललचाहा है, उन्हीं के बेटवा है, वही बिना तू हंकते बहा, और का हम जानत नाहीं है? अरे का बताई बहिनी, बिटिया और दामाद में इतना प्यार देख के हमार एकदम जीव गदगद हो गया। हाँ। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया रे, अरे हमार बिटिया दामाद आई हन, तनी पानी पत्ता लियावा। ए नंदोई, हला ला चाय पिया। अब बच्ची तुहू पिया चाय, का पीबू पानी ठंडी में? अरे सर, ऐसे सूखे चाहिया लइ आऊ हो? अरे एकरे साथे बिस्कुट उस्कुट, नमकीन नमकीन लइ आए होतू। ए नंदोई, नात बात, नात बात आवा है ढेर का हमरे घरे में। सबके अकेले हमहीं के देखे के बा है। अरे भौजी कहाँ गईन, बड़की छोटकी भौजी? अरे बहिनी, देवरान जेठान केकर होथिन, जवन हमार होइहीं। ओए सब कुछ होए लागे तब अइहीं रंग जमावे। लला नंदोई जवन लई आई एके पी ला पी। पहिले आए होता तो तोहरो बढ़िया से खातिरदारी अच्छे से करित, लेकिन तोहरो दुनो परानी यही टाइम पे पहुँचे। नेग लेवे के ताई आगे रहत जाबा दुनो जने। नेग एकदम जाने गड़ूरे दा। अरे दुलहिन, काहे इतना सुनावत हो हमरे बिटिया दामाद के? फंस गया रहा होई कोनो दिक्कत परेशानी में, तबे तो लेट भवा। हाँ, हाँ बूढ़ा, अबे जो हम नेगवा हल्लुक दे लागा, अब तक आबू हमरे बिटिया गंभीरे दा। चाहे भले का हमरे ऊपर मजबूरिये रहे तो का भो, लेकिन समझबू ना। अब ये देखा, हमार भौजी गुस्साई गईन, इनके हैजा कटाऊ कहे रहे कि एक दिन पहिले ले चला पहुँचाई दे, लेकिन ए हम याने नाई। भौजी, चला अब से बताई दे, जवन टहल होई हम कह देई। चाय पानी पीला और हम चली तैयार होई। जैसे हम तैयार होई जात रहे, वैसे फिर बूढ़ा हमें गोहराई लिहिन। नात बात मेहरारू सबही आई गई हैं, कहत हन कि जल्दी शुरू करा। हाँ, हाँ भौजी, चला हम जल्दी कराई देत हई। चला बतावा भौजी, का का करे के है? ए भौजी, लेकिन नेगवा दे दहु भाई गंभीरे, नहीं तो हमार मनसेधू जाए रिसियाए। ए बूढ़ा, देख ले, ऐसे नाई तैयार भई हिन करावे के ताई। इनके नेग गंभीरे देब। ए बहिनी, हम का कही, अब तोहर नंद भौजाई के बात बा है, अब दुनो जनी आपन उही में समझे। हम तोहरे ओर बोलब ना इनके ओर। अरे भौजी, काहे गोहार करत यहाँ? हमार भतरा सुने तो बड़ी बेइज्जती होए। चीन बख्शीश जौन देहु, रची गंभीरे दे दू, हमहू ले जाओ अपने ससुरे देखाओ कि देखा हमार भौजाई देहे हैं। बच्ची, जौन हमरे आटे जुहा है, उहे देब। हाँ, ई कहा लीले के घोड़ा त हम लील न पाउब हाथी। और जौन हमरे जरे जुहा है, उहे हम देब और उहे तोहे ले के परे। ए भौजी, हम ज्यादा कुछ नाई मांगत ही, एक चैन दे दू और 1000-1200 रुपया बर विदाई दे दू हमरे भतरा के। ऐ जा बहिनी, तुहू गजब बाहु, गाड़ी के आगे काठे धरत हूँ। जनबई करत हूँ, अबे सौरी पड़ी रही, मार रुपया ओहू में लाग। बरही फाने है, ओहू में त खर्चे लागत है। जौन हमरे होए सके, आटे जुआ है हमरे, तवन हम देब। नाही भौजी, जवन हम कहत है उहे दे दू बस। आउ है जौन अतना चिरौरी करत मोटकी अपने भौजी से। का जानी उहे चैनवा और पैसवा के ताई त नाई कहत है। कहु रे, कहु मोटकी, जौने हमें मिल जाए। महू ले चला पहन के देखाउ गाँव भरे में कि ये हम अपने ससुरारी में पाए है। हे भौजी, चला, चला करवाई ली, लेकिन अतना दे दहु। देखा जाए बिट्टी, पहले चला जौन मूड़े आई बा है, पहले ओके देखी। तू तो घरे खाऊ बहिनी, लेना देना लागे रहे हमेशा। हे पतोहिया, का बतियात है दोनों मिली? आ देख मेहररुए गोहरावत हैं, चल के तनी उतलहली करत उन्हन। चलो बिच्ची, चलो जल्दी, नहीं सब जने कही कि जेकरे घरे काज परोजन फना बा है, उ गोल बा है यहाँ से, और हमरे सबे फालतुए आए के यहाँ बैठी है। हाँ, चला भौजी, लेकिन जवन कहे है, ओके दे दिहू। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ये हमार मदद करे आई हैं कि लूटे आई हैं, लूटे, पूरा प्लानिंग कई के। अतना देर से आई हैं, नवई आई होती तबे बढ़िया रहा। ए, नहीं तो हो। अरे ए नंदरानी, हार दे है हार नेग में। तनिका करे रे ठुमका लगावा। ए भौजी, नाचत त बाही हो। नाचे रहा, नाचे रहा दीदी। छोटकी बहिनी, तहू लगाओ ठुमका, हमहू लगाई ठुमका। का बताई बहिनी, नाचे के त नाई मन कहा था। मैं हार दीन, हमरे भतारे के चैन देबे न किहिन। बता बहिनी, जब वो हमसे मंगही त का देबे? यही हार उन्हें पहनाई देव? नहीं, नाई देहिन, हमें देहिन हमार भौजी। लब ये हरवा तू पहिन ले। ऐ जरा जाए, कबो ओनाबो न करही कि चला ले चली तोरे नैहरे घुमाई ले जाए, कहे पे ना सुनही। का है दीदी? कुछ ना भौजी, कुछ ना। कहे रहे कि अपने नंदोई के चैन दे दिहू, लेकिन तू दिहू नाई। ए दीदी, हरवा त 85,000 में मिल गवा है और 1 तोला चैनवा 3 लेब त लेबे करब, लेकिन जौन हो कि हमार भतार हमें कूच नाई कूच। ये कहिहैं कि तोहार भौजी तोहे दिहिन, हमें नाई दिहिन। ए, का भवा दीदी, कुछ कहत हो का? अरे नाई बहिनी, सोचत है कि डांसवा करत है, तनके गाना वाना गाई। झारी बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झारी बबुरहिया अनार कहाँ पाई हो। सास मंगई लहंगा, ननद मंगई चूनर, बलम मंगई बूसट, सिलावै कहाँ जाई हो। झारी बबुरहिया अनार कहाँ पाई हो, झारी बबुरहिया अनार कहाँ पाई हो। अरे हरिलवा के माई, तुहू गावा हो। आखिर बेटवा पाए हा। हाँ, हाँ दीदी, काहे नाई? हाँ, हाँ भौजी, तू गावा, गावा। ए भौजी, गावा, गावा, सोचा ना। साली होने से पहले सजन सोच लो, मेरे चेहरे का नक्शा बदल जाएगा। ओ लाली होने से पहले सजन सोच लो, मेरे चेहरे का नक्शा बदल जाएगा। होई गई लालन के बरहिया, कैसे सपरी? होई गई लालन के बरहिया, कैसे सपरी? कैसे सपरी हो भौजी, कैसे सपरी? आई गई लालन के बरहिया, कैसे सपरी? होई गई लालन के बरहिया, कैसे सपरी? हो ननदी जो आई गजरा लगन को मांगे अपना नेग। हो ननदी जो आई गजरा लगन को मांगे अपना नेग। अरे नेग के बदले ठेंग देखाइबे, पिया गए परदेस, चाबी ले गइले सजनवा, कैसे सपरी? हो चाबी ले गइले सजनवा, कैसे सपरी? ओ नेग के बदले ठेंग देखाइबे, भैया गए परदेस, गवा ले ले ही ननदिया, कैसे सपरी? नेग के बदले ठेंग देखाइबे, भैया गए परदेस, कि नेगवा ले गइली ननदिया, कैसे सपरी? होई गई लालन का बरहिया, कैसे सपरी? होई गई लालन का बरहिया, कैसे सपरी? होई गई नाती का बरहिया, कैसे सपरी? होई गई नाती का बरहिया, कैसे सपरी? का करी बहिनी, मने मन में गुस्सात है और ऊपर से हंसत है। आज हमरे बनवारी हमें छोड़िहैं ना, ये कही कहत रहो कि चला चैन देवाओ, 1000-1200 बर विदाई देवाई। तू छिन्ना काटा हमार करेजा खाई ना है, रास्ता भर में जाए लागे तो। का भवा नंदरानी, का सोचत है? अरे का भवा, का भौजी, देखत नाई बाहू नाचत नाचत हमरे पसीना छूट गया। इतना खाई के मोटाई गए हो, मोटैया कम कइला, यही मारे पसीना छूटत है। देखा पतिरकी दीदी के, उनके पसीना नाई भवा तनिको। का करी भौजी, हमरे मोटैया से पसीनो ही आवत है, बहुत हफनी छूटत है हमरे। ई मोटैया के चलते हम नाच कूद नाई पाई। सोची थे मोटैया हमार रची कम हो जाए, के काहे कम होए के और बढ़ जाता है। ए माई, तै तो बहुत पुरान पुरान सोहर जानत है, ए तहीं एक आध ठे गाय के सुनाई दे नाती के भय पे। हाँ, हाँ बिटिया, काहे नाई? अरे नाती भवा बहाए तो गाइब ना। मधुबन में जन्मे कन्हैया, गोकुला में बाजै बधैया। मधुबन में जन्मे श्री कृष्णा, गोकुल में बाजै बधैया। बाजै बधैया हो, बाजै बधैया। मधुबन में जन्मे श्री कृष्णा, गोकुल में बाजै बधैया। मधुबन में जन्मे श्री कृष्णा, गोकुल में बाजै बधैया। गहरी नदिया बीच झुलनी पिया हेराई गइले ना। गहरी नदिया बीच झुलनी पिया हेराई गइले ना। हेराई गइले ना, पिया हेराई गइले ना। गहरी नदिया बीच झुलनी पिया हेराई गइले ना। हेरत मोर ससुर गइले, बउर क्या ढूंढ रही है। ई बीच झुलनी खोई हेर रही ससुर जी। गहरी नदिया बीच झुलनी मोर हेराई गइले ना। ए भौजी, अब भाई जितना नेक चाह ढेर है, उतना हम डांस कई भए। डांस वांस करत है हम बंद। देखा बूढ़ा, तोहार बिटिया भतीजे भए खुश है नहीं ने। एक जितना पाए हैं उतना ही डांस करे हैं। का बताई बहिनी, एक मारी ललचिया नंदिया के अपने कमई नेक देहे है। कम दिहू तो तब से कहाँ हम हिलाए देत है कमर। ए, नहीं ते। उतना देहे है, उतना हिलाएन। ए भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, अगर आप लोग के हमार वीडियो अच्छे लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए, हमरे चैनल के सब्सक्राइब करिए। फिर मिला एक नए वीडियो के साथ, तब तक टाटा, बाय बाय, सी you.